का हो? अरे तनी यहाँ आवा। का है चकरत? आज देखत है, एक तो छुट्टी बाटे है, हम सोचे थोड़ा टाइम पास कर ली, घूम टहल ली, तनी खाना होई हो जल्दी से लेके आवा और खा ले, हमें एक जगह जाए के बा। तोहरे भूख लाग बाटे, आय? हमरे भूख ना लाग बाटे? गैस भरवाए है, लकड़ी बा, कैसे बनाई? कि तो गैस भरवावा, कि तो लकड़ी जुगाड़ कर, तब खाना बनाई। लकड़ी ना आइबे? नाई बाटे, होत त न बनाइत हम का? गैस के सहारे रहबू, देखत हऊ मोदी जौन है 1250 रुपये गैस कइ देहन, उहो ब्लैक में लेत है, 1300 रुपये लेत हैं। कइ त देहे हैं, लेकिन अब ओके कैसन कैसे जुगाड़ करहिन पड़ी, खाना कैसे आखिर बने? अब लकड़ी त कभो हम ना तोरे है। हाँ। अब जाई हम लकड़ी तोरे। हाँ, तोड़े के पड़बे करे, जब गैस ना भरवाए पे मतलब भाई लकड़ी तोड़ा। खानवा ना बनाब, सही से बताओ। ना बनाए है खाना। ते तेरी के, हम सोचे कि आज इतवार है, तनी आराम मिला बाटे, आराम कर लेबै, घूम टहर लेब, तब तई बतावत है कि गैसे चुका बे। हाँ, तो खत्म बा बाटे, तो कैसे बने खाना, जुगाड़ करबे करी। चल ठीक बाटे, आज जात है लकड़ी तोड़े, बिना लकड़ी तोड़े बिना लेहे आइब न। हाँ, ठीक बिना बा? लेहे आजिन तक, आजिन अइबे न त कैसे खानवा बने आखिर? चला ठीक बाटे, जात है। जा। इही पेड़े में लकड़ी दिखात बा, इही पे चढ़ जाई। बड़ा सरवा ऊँच पेड़ बा हो, बड़ा सरवा ऊपर पेड़ बा हो। हे भगवान, कैसे चढ़ब हम? जय हो भगवान। अरे बाप रे। लकड़ी सरवा बहुत बा, लेकिन बहुत ऊपर बा, हे भगवान। अरे बाप रे। सरवा लकड़िए ते छहे या पहले के तोरी सारे के। यह सरवा एक बड़ा ऊपर में लकड़ी हो। अरे सरवा का। अब चली नीचे। अरे बाप रे, तो हम बहुत ऊपर आ गए है। अरे बाप रे, हे भगवान, अब कैसे उतरब हम यहाँ से रे बप्पा रे? हे भगवान, कैसे हमें उतार दें से? अगर हम उतर जाब सही सलामत, 20 ब्राह्मण खियाएब अपने यहाँ। जय हो भगवान। अरे बाप, यहाँ ले आइ गए, जना कुछ सांस मिले। हे भगवान, अब तो यहाँ तक उतर आए है, इतना ना खियाई पाई भगवान, 10 ब्राह्मण खियाई भगवान। उतार दे कैसो, 10 ब्राह्मण खियाई भगवान। अरे बाप रे। जय हो भगवान, जना उतारत हो। हे भगवान, थोड़ा सा तकलीफ और भगवान। अरे भगवान, भगवान, यहाँ तक तो उतरि गए भगवान। हे भगवान, यहाँ तक तो आइ गए। अब ऐसन हो भगवान, ऐसे मत, बहुत ठाला बाटे, लगन सगन ना चलत बे। 10 ना खियाई पाए, पाँचे खियाई भगवान। जय हो भगवान, थोड़ दूरी और रास्ता हमार पार कराइ दे बस मालिक। अरे बाप रे, अरे जय हो भगवान, उतार तो दिहे हमें। लकड़ी गोलियाई ले कुल, और गोलिया के लेके जाई। हे भगवान, स्थिति बहुत हमार खराब है भगवान। पाँच ना खियाई पाए भगवान, एक ब्राह्मण खियाई हम। ठीक बा। जय हो भगवान, इतना लकड़ी दे दिहे भगवान, इतने में हमार दुई टाइम खाना बन जाए। भगवान, हमरे यहाँ केहू बनवार खिवार बा नाई, एक ब्राह्मण खियाइब खाली हम, बस एक से ज्यादा खियाई ना पाए। का हो? ए, हला भाई लकड़ी ले। हला भैया, लकड़ी लिया ले, बहुत गरमत बा। आई गया, आज तो तोरा खाना मिलबे करी जब लकड़ी लिया, बेना, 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 बेना। गरमा लाग। अरे गरमत कहा था, इतनी चुल्हिया में जब हम बनाई थे, इतना गर्मी हम भीजी थे तब, वो गर्मियाँ। अरे वो तो घर है, है वो ना। तई जल्दी लियावा, बहुत जान लग पियास लाग बा। हला, तई हम चूल्ही में मूड़ी झोंके थे तब ना। अरे हाँ, तू न तनी से। तनी से लकड़ी आने चला गया तो मार तोहरे गर्मी तई जोर से लाओ, जोर से लाओ, जोर से, जोर से, जोर से। आए मशीन हो जाई। लाओ तई, हमका, हमका, हाली, हाली, कैसन हाली। बड़ा हाफत है, आ? अरे अब का बताई, आज जान ल बहुत गाढ़े में जीव परा रहा हमार। का भा, बतउबा कुछ? अरे, चला गए उनके फलाने बगिया में। अच्छा, अच्छा। अजीत मौर्य के बगिया में चला गए ना। अच्छा, अच्छा। एक पेड़ सरवा बड़ा ऊपर रहा। हाँ। चढ़ गए, वही पेड़वा पे चढ़ गए, सरवा उतरी न पावत रहे। हाँ। लगवा लगा हथवा गोड़वा हमर कांपई। बतावा ना, तबे तो हफ्ते तो भगवान के मन्नत मान दिया, भगवान, अगर हम सही सलामत उतर जाए, हमार हाथ गोड़ अगर बचा रह गए, 20 ब्राह्मण खियाए। अरे बाप रे। फिर कुछ दूर आए, भगवान से कह दिया, हम कहे, "भगवान, आसत ना, दसई खियाए।" अच्छा। फिर कुछ दूर नीचे आए, भगवान से कहे, फिर, "भगवान, 10 ना, पाँचे खियाए।" अच्छा। लेकिन घरे आए तो देखत है, सोचत है तो मेहरारू हमार अकेले के बनाए खियाए। हाँ, तब और का ना, के बनाए हमरे? भाई भगवान से कहे ना, अच्छा। एक ब्राह्मण खियाए। ठीक, ठीक। ठीक बा ना? हाँ, तब तो बनाई लेब हम। तैसन हौ? अब तो थका हबै की ही, हाँ। जाई हम ब्राह्मण के सवाचे आई, पंडित महाराज के। जा सवाचे, हाँ। लेकिन यार, के सवाचब? अरे। आओ, जौन पंडित हैं न, मजे मजे खात हैं। कहो। हाँ। तब जाए हम सवाचे आई। हाँ, जा सवाचे आवा। उहे जौन छटंकी महाराज ना हैं। हाँ, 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 हाँ। वो नहीं कह दे, बहुत तनके से खात हैं। हाँ, वो नहीं कहले। ठीक वो नहीं कहले, हाँ। ऐसन है, आज एतवार है, हाँ, बिहान सोमवार। हाँ। और बिहान उन्हें बुला के खिया दे। हाँ, बिहान बुला ले। तो जात है तब हम सवाच के आवे ने। हाँ, जा सवाच के, अब भुला जिन। नहीं, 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 हाँ, अरे, छटंकी कहे, वो नहीं कम नहीं खात हैं। कहबै करे की। अबर का यहाँ हमरे पास इतना आटा पिसान ना बाटे। तब एक तो अकेले गर्मी में, हाँ, जा। ठीक, अच्छा, हम चलते हैं, ठीक बा? हाँ, हाँ, जा। पालागी गुरु महाराज, पालागी महाराज। खुश रहा। पंडिताइन पालागी। कैसे चला यजमान? बस महाराज, एक ठो थोड़ा से विपत रहे, विपत्ति हट गई तो हम कहे थोड़ा महाराज से मिल ले। अच्छा, अच्छा। ऐसन बात है महाराज, हम चला गए जंगले में लकड़ी तोड़े। अच्छा। चढ़े तो चढ़ गए मजे के ऊपर। लकड़ी तोड़ लिहा। अच्छा। नीचे उतरे लागे तो हमरे डर लागल यार। अच्छा, हिम्मत ना पड़ा। अरे हिम्मत, तनिको हिम्मत ना पड़ा, तब वह भगवान से कहे, "भगवान, अगर हमें उतार देबा सही सलामत, 20 ब्राह्मण खियाए।" अच्छा, 20 जने के? हाँ। हाँ। कुछ दूर नीचे आए तो सोचे विचारे लागे, बहुत खर्चा हो जाए। 20 ब्राह्मण खियावे में। हाँ, तो हम कहे, "भगवान, 20 न खिए पाए, दसे खियाए।" अच्छा। फिर कुछ दूरी नीचे आवे लागे तो देखत है तो और विपत, घरे के सिस्टम नाई सही बे। हम कहे, "भगवान, पाँचे ब्राह्मण खियाए।" अच्छा, पाँच पे आई है, 20 से हाँ, पाँच पे आई है। तब फिर उतर गया जब नीचे ने, भगवान से कहे, "भगवान, पाँच न खिए पाए, एक ब्राह्मण खियाए।" अच्छा। तो भाई, यही बिना आपके लगे हम आए हैं। अच्छा। आपके हमारे यहाँ चल के भोजन करेंगे। कहिए? बिहान चला आवा। बिहान? हाँ। संझा कहीं सवेरे? सुबेरे चला, हम तो रहब न, चला जाब दुकानी पे। अच्छा। मलकिनिये रहे, ओसे हम बताइ देब, खिया देब। अच्छा। तब महाराज चली हम, बिहान 10 बजे आई जाए। ठीक बा भैया, बिहान हम आ जाए 10 बजे। ठीक बाटे, चल अच्छा महाराज, पाला, चला, पाला खुश रहो, पंडिताइन। खुश रहो। अरे उठबा हो, जाबा, 10 बज गए पंडित। का भा? अरे जा, बोला हैं 10 बजे के। ओ, जवन आए रहन कल ही कहा भी देखा भी देखे। हाँ, हाँ, 10 बजे। अच्छा, ठीक बा, जात है। हाँ, नछी उछी झोला ओला लियावा, लियावा। चला, हम कुछ देही त लेत आइब ना। हाँ, हाँ, लेता। तोहूँ भी देखे, हम तो खाबे करब। साव, ए साव। नारायण गुरु, पालागी। खुश रहा बच्चा, खुश रहा। और? और ठीक बा पंडित, बैठा। बैठी? हाँ, बैठा। आज निमंत्रण दे रहन महाराज कि खाए भी दे के। हाँ, साव। हाँ, हाँ, पंडित, हम तैयार करे है, बैठा। अच्छा, अच्छा, बैठी? हाँ, बैठा। थोड़ा खाना लेके आवत है। रखा जजमान। ला महाराज, खाना के, खाना खा। कैसन महाराज खात ना है, खाए ले खनवा? देखा ओ जजमान, हाँ। पंडिते कैसे ना खिया जात। हाँ। कुछ दान पुण्य कइ जात तब खिया जात है। तो कितना दान करी महाराज? महंगाई के हिसाब से कम से कम 10,000 चाहत है। चला, अच्छा, ठीक बाटे। ले महाराज। एक, दो, तीन, चार, पाँच, 10,000। महाराज, ठीक बा ना? हाँ बच्चा, ठीक बा। तब खाना खाए ला। महाराज, अब काहे न खाता ना, काहे खात ना है? देखा जजमान। हाँ। दान तो दे दहू। हाँ। अब दक्षिणा उक्षिणा बाकी बाटे। तो कितना देई महाराज दक्षिणवा? उहे, मतलब, जितना दनवा देहू है, ओकर आधा चाहत रहा। ठीक बा महाराज, हम लेके आवत ही। ला महाराज। बच्चा एकदम खुश रहा, सुखी रहा। अब भोजन हम करत हई। हाँ, खा ला। बच्चो बनिया महाराज 20 बाभन खियावे कहे रहन, एक्के बाभने खिया के जीव छोड़ावे चाहत हन। अब मलकिन सोच के दान दक्षिणा ले ले है, जल्दी जल्दी खा के चली, नहीं तो मैं आ गया, बाण फंस जाए तब तो। का हो? हाँ। का होता? ये बैठवाई बा। बैठवाई बा? अरे वो आ रहन गुरु महाराज की ने? हाँ, आ रहन, वो तो खाते ना रहन। कहीं ना खात रहन। कहतन कुछ दान पुण्य करा तब खाई। दान के था दान? अब वो कहेन तब हम कहे महाराज कितना लियाई, कहतन कितना कम, 10,000। 10,000? हाँ। तब देहू के 10,000? हाँ, तब देहे, तब। त तेरी की 10,000 दे देहे तई? हाँ। अरे पैसे कितने मशक्कत से आवत। तब तो ना खात रहेन। 10,000 लेहू पे ना खात रहेन? नहीं, ना खात रहेन। कहन दक्षिणा लियावा तब खाई। तब फिर दक्षिणे दे दिए होबू? हाँ, तब कहे महाराज कितना नहीं, कहा कितना ना, लियावा 5,000। तब गए त तेरी के तोहरे सब मेहरारून जितना है दिमाग ना आवे। सरलग यहाँ खनवा खान 15,000 रुपयो दे देहू। जवन हम बचावे चाहत रहे ना, 20 बाभने खियावे कहे रहे, लास्ट में एक बाभने खियावे कहे, उहे तू कुल एकदम मारू, एकदम चौपट कइ देहू। उ पूरा पैसा लग गया। हाँ, तब का। रुका, हम जात है पंडित के यहाँ। जा। पूछित है, 15,000 लेके ले चला आए। पंडिताइन, का हो पंडिताइन, कहाँ गऊ? आवा। आओ, बैठे। बैठे। हाँ, अरे खियाए वाए रहन कि ना बढ़िया से? हाँ, खियाएन पियाएन। अच्छा। ओकरे बाद जवन बुद्धि लगाए दे, हाँ। 15,000 देबो के। हाँ। और एक बात यह ख्याल कह रहू। हाँ, हाँ। बनिया रहा दुकानी पे। अच्छा। ओकरे मेहरारू से हम तो बहकाई भाई पैसे ले चला आए। अच्छा, अच्छा। वो आए घरे पूछे, हाँ। तो जरूर आए हैं। हाँ, हाँ। और एक बात, जब आवत देखू ओका, अच्छा। तो हम सो जावे, हाँ। तू रोवे चालू कर दो। ठीक बा, ठीक। ओकरे बाद फिर पैसा दे जाए। अच्छा, अच्छा। 20 बबने खियावे के रहन, एक जने खियाए के जो छोड़ाए ले हैं, हाँ, अपन कहियो दाएं पैसा दे हैं। ठीक, ठीक, ठीक। देखा पंडिताइन, आवत बाबू। हाँ, हाँ। हम सोई जात है, तब तू आपन नाटक फैलावा। ठीक बा। अब यार ले हो, यार वाला। नी कौन जजमनवा काव कई के दई देहस मोरी माई, खनवा में खाई के ना बोलत बाटे। अरे का पंडिताइन, का पंडिताइन? अरे भैया, खाना में जजमान कानी काव कई के दई देहस, तब से बोलते ना है। हाँ? हमार पंडित तब से बोलते ना हन, खाना में कानी काव कई के दई देहस। जजमानी में गए रहन? जजमानी में गए रहन। अरे हमार पंडित उठा हो। जजमानिये में गए, कोनो कुछ खियाए दे हैं? हाँ, खाना में कुछ कई के दे देन, हमारे जान गरम जजमानी। खाई कान तब से फिर बोलता ना है कुछ। छटंकी महाराज हैं, जजमानी में गए। अरे हमरे पंडित, पंडित उठी जाता। तब मारी हम जावे। अच्छा, चलो। शांत रहा पंडिताइन, शांत रहा, जाए दे। शांत रहा। अरे, चलो, पंडिताइन। हाँ भैया। हे पंडिताइन। हाँ भैया। रोवा गावा जिन, हला पैसा और महाराज के क्रियाकर्म का कहीं हो, ठीक बा? ठीक बा भैया, ठीक बा। अब तो हमार महाराज तो चले गए। हाँ, तब रोए गाए कौन फायदा? ठीक बा? ठीक बा। जात है हम ना? जा। ठीक। जा। का हो पंडिताइन? हाँ, पंडित। बनिया गए का? गए न, पैसा वही देखो ना, दे बुद्धि हमार, देखा कौन बुद्धि लगाई दी है। तब बहुत बढ़िया बुद्धि है पंडित तोहार। तीन पक्षियों के पैसा लेबे। हाँ। और छलैना के लेबे। हाँ, हाँ। फिर ओकरे बाद साल भर वाला जवन होत है, उहो लेबे। अरे, तो मजे के पैसा हो जाई पंडित, तोहरे से। मजे के पैसा हो जाए, ऐसे ठीक, नाटक खींचा पैसा। हाँ, ऐसे। ठीक। वो बहुत बढ़िया ही बुद्धि लगा है ना, अब हम अपन पंडितई बुद्धि लगा है। ठीक, ठीक, ठीक पंडित, बहुत बढ़िया। का हो पंडित, ई क्या करते? जनतू ना तू, साल भर बीत के बाद बनियो के यहाँ जाए के बा। जाई और कुछ माल पानी झटक लियाई। यही करे के रह गई पंडित। अरे तब जानत हऊ, साल भर हो इतना पाए रहो, तो साल भर खाई गया है। अब एकरे बाद तब फिर आए तब खवाई होए। ई ते छटंकी महाराज के ना मनैया डोलत बा। ओन्हे त मरे कई साल होइ गए, कैसे ओन हन कि दूसर केउ ह। अरे महाराज, तू कैसे? हाँ, हम छटंकी महाराज है। अच्छा, अच्छा, बैठा, बैठा महाराज। कैसे चला है? महाराज, तू तो मर गया रहा ना? हाँ बच्चा, हम तो मर गए रहे। हाँ। बिट्टी तोहार जहाँ गई बाटे, वहीं से हम आवत है। अच्छा, अच्छा महाराज, अच्छा। अच्छा महाराज, बताओ हमार बिट्टी कैसे बाटिन? जजमान बहुत तकलीफे में बा। हाँ। ना ओकरे पहिरे कपड़ा बा, अरे बाप रे। ना खाए पिए कोनो अन्न, ना पैसा कौड़ी बा, बहुत तकलीफे में बा। ठीक बा महाराज। आवतौ ना रहे हम। हाँ। तोहार बिट्टी जबरदस्ती हमें भेजे से। अच्छा, अच्छा। कहे जा हमरे माई से कहा, कुछ हदत मदद के पैसा कौड़ी दे दे, बाबा लेके आवा। अच्छा, अच्छा। एक नाते हम चला आए, ना तो हम का करे, अउबे करी थे। ठीक बा। धरती लोक पर। ठीक बा महाराज, हम स्वर्ग में रही। बढ़िया करा है, हम लियावत, ले जा बिट्टी के हमरे दे दा। ठीक बा, जौन तोरे होई लेके आवा। ठीक बा। ला महाराज, बिट्टी के हमरे ना तकलीफ तनिको होवे ना पावे, कपड़ा हला दे बाटी और पैसा दे दिया। ठीक बा, जजमान रख दे। हाँ, अब फिर आया महाराज जाना। हाँ, ठीक बा। हाँ, आया। माल पाई है, कपड़ा उपड़ा पाई है, अब चलत है। रंपट है, नाहीं फिर कतौ से आई है बनिया। का हो? हाँ। हे हो, आज छटंकी महाराज आ रहे हैं। कौन छटंकी महाराज? अरे, जौन पंडित हैं। का रे, कैसे छटंकी महाराज पंडित आ जाए, जब मनई जौन खतम होइ गए तो उ कैसे वापस आए? अरे नाहीं, आ रहे हैं, हाल चाल भा है। का हाल चाल है? का कहे ना? कहे ना कि तोहार बिट्टी जौन खतम होइ गई है। हाँ, हाँ, हाँ। अरे वहीं बाटी ना, बहुत तकलीफ में बाटी न, तब लिया के दे है कपड़ा लत्ता, पैसा कौड़ी। दा तेरी के, तोके पंडितवा लागत, हमें लागत मरा ना है, तोके चूतिए बनावत बा हमें सभी के। अरे नाहीं, कहाँ ऊपर से हम आए है? तोरे पास इतना दिमाग ना है कि ऊपर से आवत मरे के बाद। अब का बताई, आन है ले। कौन और पंडित हो गए है? यहरे तो गन, अब फिर का, यहरे गन है। हाँ। रुक भाई, देखी, ज्यादा दूर तक ना जाओ। जा देखा। कि जवन मल मसवा सब बाढ़ी है। हाँ, ऐसा तो मलमास भाई। ऐसे जवन है, कुल सरवा टाइमिया आगे पीछे होइ गई, कुछ समझ ना आया। भाई, अब जानते हैं, पतरा जवन कापी किताब में लिखा बा भाई, उहे हम से देख के बतावा जात है। सावनवा एकदम लाग, फिर हाँ, मलमास लग गया, फिर सावन लगा। अरे, पालागी महाराज। खुश रहा भैया, कैसे चला हो? वाह रे महाराज, ई बतावा, ड्रामा केथा बिना किहे, अगर कहे होता पहले तो हम उतना खिया दे होई तो हैं। केथा ड्रामा भैया? अरे अब हमारे घरा से कहा, हमारे बिटिया को बहाना ले कि ऊपर से आए हैं, हमारे मेहर इतना कपड़ा लत्ता, रुपये पैसे लेके चला आया है, ऐसे कही जाता है। अरे समझ गया का यार? का बा? तू 20 बभने खियावे कह रहा है ना, एक बभने खिया जीव छुड़ावे चाहत है, ऐसे कबो कतौ होत है? तो ओसे तोसे कवन मतलब रहा? हम खाली तोहे निमंत्रण दे रहे खाए बिना। अरे तो निमंत्रण दे रहा है भाई, जो चीज मान दी है तो का पूर करे चाहे ना। का बतिया महाराज? भगवान तो हमसे ना आए कहे। ऐसा ना भैया जाना। हाँ। ये पेड़े चढ़ा रहे हैं। हाँ, हाँ। चढ़े के चढ़ गए, हाँ। उतर पावत ना रहे हैं। अच्छा। जब उठा कहें तो कहाँ थोड़का दूर मनौती माने, मनौती हाँ, माने। मनौती माने, हाँ। कि हम 20 बभने खियाए। अगर उतर जाब सही उतर जाब सही सलामत। हाँ। ओकर बाद थोड़का दूर आएन, तो 10 ठे कहेन। 10 ठे कह देहेन। फिर थोड़का दूर आएन, पाँच ठे कह देहेन। हाँ। जब नीचे नीचे आ गए, कहा था ना, अब एक्कै खियाई। हाँ, हाँ। तो आन हमारे लगे कुल बात बताएन। हाँ। हम कहे तो हन बनिया, बहुत एक एक रुपये का जुगाए हैं। हाँ, हाँ। अब 20 जने कह रहे हैं, तो एक जने खिया के अपन जीव छोड़ावे चाहत हैं। ये तो गलत बात है ना। एक नाते भाई हम दिमाग लगाए अपन बभनऊ। हाँ, हाँ। हम कहे बनिया, वैसे यही नाते इनके साथ तब का हो? किहे। तब कहाँ चला आया? अरे राजू, ऐसे, अब जैसे जान ला, अब जान ला, बभने के ऊपर से हमारा भरोसा उठ अरे भरोसा कहो राजू, तू तो माना 20 बभने के, तू जाबा नहीं लास्ट में भगवान से कह रहे हैं, एक भगवान से कहन कि नहीं, उतना पैसा लाओ उनसे। भगवान ने हाँ, सपने में आए रहे यार। भगवान आन कहन कि ऐसे ऐसे पैसा ला। जाओ, हिसाब किताब कुल बराबर हो गया, वो मिला जुला के। जा, सुखी रहा।